जल्दी से ला दे तो ससुर, हमार बड़ा सरस मूड़ पिरात बा। ग्याड़ू, घर में खाए पिए में कुछ बा ना, सब्जी मंगावा तनी ग्याड़ू। सबेरे उठे हैं, कहा तनी दतुइन लियावा। कुछ ना ला दे ग्याड़ू, जौन चूल्हा मा आग धरे वही तोरे गड़ी डाल देबै। अगर सब्जी घरे मा ना आए, आया रात के नदी ग्याड़ू तू, वो चिमटो जरते तोरे मुँह पेल देबै। अच्छा बकवास जिन कर, जात ही सब्जी लेके आऊ, और तब तक और काम के रहे, हम सब्जी लेके आऊ फिर बने। चला फिर माऊ चले पर रसोई में देखी। Hi, sweetie. Phone I love you. Can you please? Hello? Hello, hello, अरे हम भगेलू बोलता ही, गएन तोरे पति, कब आई बतउबू? अरे गरियावा जिन, अरे बतउबू कब आई हम? 5 मिनट बाद आई, रुकी रहो, इंतजार करू, भाई आवत आई, उहीं मिलू हमें। चुप्पे से आ, नाहीं केहू देख ले तो हमरे गुरहू देख ले तो बहुत मारिहैं। ठीक है, चुप्पे से अउबई हम। हाँ। कहाँ आऊ? अरे कहाँ है, डायरेक्ट ही घर में चला आया। ठीक है। चलो। दरवाजा खोले रहू। हाँ ठीक है, रखा, अब फोन जिन करे। ठीक है। बा वो ना। हमर गरम बा मिजाज, चुम्मा लेहब गोरिया। अरे साला। पानी लाओ रे, कहाँ गई? आहा, हमरे पति देव हमरे खातिर सब्जी लेके आई होंगे। सब्जी लेके आए। अरे, सब्जी? कब तू हमसे सब्जी लावे कहे रहो? अरे, कहे ना रे, जब जात रहे कमवा के। अरे, मंजन संजन केहेन ना रे, जौने दुकानी पे जाई, सब्जी सड़िया छिनार मुँहे से, अब जे देखा तू हो माँ का काऊ कहता ही ना ले। बन नदी गाड़ू तो का कहे ना मंजन अंजन कर। भाई चुप रह, लाठी उठा, मार मर जावे। यहाँ कामे से आए, ये पानी सानी पियाओ तो यहाँ यही बकवास कराई। हमसे टर्रावे नदी गाड़े। हम चला जाब ना तो यहीं मरवाया। बिहान अगर सब्जी ना आई, आज संतोष कइ ले, और बिहान ना आएस ना, तू लाता खाबा, वही जलता जौन चूल्हा में अगिन आयो, तोरे मुँह में भर दे। मुँह में? हाँ। तो हमके खाए कौनो हुए? अब बताओ तो भैया सब्जी आई है ना? हाँ, आओ। अरे, जाए का बताई हमार जान, आज रही मंडी बंद और जय दुकान रहा तय छटा माल। आज दिल लगाया, सब्जी नहीं लेके आया ना, दिग्गाड़ू भाई। अब चल जे पहले पानी लाओ। अबे तो यही हम चला आए हैं भीटे पर से, अब्बे रुका रहा। नहीं गड़े उठ। भाग, अबे तक सोते ही है। आई, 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 आई। घाम मुड़े चढ़ गया है, तू अबे तक सोते ही है। का रे तोहरी, कौन है रे? हम आई सब्जी कमो करे कब जाना? जे रे, जे जौन बनावे के बनाओ, गोह भात जे ही। आज सब्जी ना आई, तो का आज घरे मिल गया है, कल ना ही ले देब। अरे हमका नहीं ले देबू हमरे घरे में, अरे राम हो, कवन, कवन? भाग यहाँ से, भाग हमरे घरे से। जात ही जान। छुआ दिन भर नदी गाड़ा। मूड़ कपारे भवे हुआ चली सेठवा सा और बकबकाए। Hi sweetie. ला, फोन आ गया, उनका जा देरी नहीं आवे, भगवान राम फोन आ गया। हेलो? हेलो, हाँ, आई, गएन तोर पति? नहीं, अबे जे नहीं आवा। तब कब आई? तोका काहे, तोका काज नहीं काहे जल्दी पड़ी रहा था। का जल्दी पड़ी रहा था? आई, आई। चला ठीक है, अब 15 मिनट बाद आया, केहू देख ही ना पावा। चला 20 मिनट बाद आओ, 15 मिनट बाद छोड़ो। हाँ, अब जल्दी से जाया ना, तो चुपके से आया, अगर केहू देख लिया पीट जावा तो हम ना जानी। अरे काहे के पेल जा भाई, तू तो और टेंशन लेता हूँ। चला ठीक है, आवा जल्दी से, फोन रखा, फोन जिन करा। है। खास ना आइबे, आज मौका बढ़िया है। उ के गा ओकरे घरा में? अरे एक ही ना ठीक परे, पीछे के जाए के परे। Oh no! अब लागत है गुरु के बतावे के परे, चक्कर चलता है। अरे यार, का करी हम लोग? अरे भैया, तोका पता है नहीं क्या? काव रे? तोरे मेहररुआ के साथ एक मिले फुस फुस करता है। अरे हाँ भैया, हाँ, विश्वास करा यार, विश्वास करा, झूठ नाहीं बोलता ही। फुस फुस? हाँ, भगलुआ। मानी ना सकी तोहन बाते पे। अरे भैया, तोका का पता? तू तो सुबेरे से चूल्हम से निकरत है और संझा के गांड मरवाए के काम कइ के आवत है, तोका का पता तोहार मेहरारू कहाँ जात, कहाँ आवत बाटे? और भगलुआ सारा ना, तोहरे गए के बाद तोहरे घर में चो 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 का लड़ावत है। चुप! हमार ये आदत है, हम अपने काने से देखी और आँखी सुनी तब अब बतावा, ये तो विश्वास ही नहीं मानत हन। तू कल देख लिया, जब तू जाया नौकरी को कहिए जा कामे, तू 5 मिनट रुक के ये झाँक्या। हाँ, अरे हमहू ना विश्वास मानत रहे, लेकिन ये हमका अपने आँखें से देखाए ना, तब जाए के भगलुआ सार हमका देख के और टांग उठाए के भगा सार फरफराए और के। फोने मुँह बतलाए तो वो देख लिया और आए कैसे? अब तोका बतावत ही, विश्वास ही ना मानते हैं। चल, तोहरा बात पे विश्वास कर रहे और सारे अगर कल ना दिखा ना तो बहुत मारत। हाँ, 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 ठीक है, चल। मंजूर है। मंजूर। हम कल तोका देखाई देब, लेकिन हम सब मारब ना, मारे के जिम्मेदारी तहार आई, हमरे गाँव का है। हर दोस्त है, बुरा ना चाहब, तोरे मेहरारू के साथे कलिया है, फिर फूस फूस कर चला जाए। यही बात है, तबई छिनरी हमका सवेरे उठे, उठती ना या तबई लात मार खेद देता। हाँ, अब माना ना, अब आया लाइन पे। और ओकरे बाद आधा घंटा भगेलुआ हमका यही रोडी मिले सार। अरे रोज रोज मिले, रोज। वही तोहरे घरे में आ, गुटुर गो करत मिले। हाँ, तू का कहे, आधा घंटा के बाद मिला था? हाँ। जैसे तू देखा था, तू निकला था, तैसे जा था, कुड़कुड़ाई दे था। अरे यार भैया यार, ई बात सही में सही भगेलुआ, ये गड़ियम जितवा डाई खुलबुला दे मन। और का? विश्वास मारा थे हमारे सब बात पे ना। अब देखा, हमें कल मिला तोसी। चला ठीक है। अब लग गई भी आग इनके गाड़ी में। अब देखा कल पता लागे। मुझे कल। मुझे कल, हाँ? हाँ। चला फिर। कल सवेरे, भोरे भोरे। कल मिला तोसी। आवत ही। हमसे सबसे का? हम सब तोका पकड़वाए देब। आपन होए चाहे कूटा, चाहे लतियाया। हाँ। अरे। यह बड़का बोलत है। तू से पकड़े रहा ना। ठीक। अरे, हमार से कौन कर्ज पकड़े रहे? हाँ, अबे का गाड़ी हाँ, चला, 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 तो मारे के दिख रहा बात रहा। चला। गाड़ी देत रहा। अब बड़का बनत है अफलातून ना। मार दे भोसड़ी वाले के बचे लाऊ। हाँ, बता देता ही। ऐसे रोज रोज से मार काट, हाथ काट दो वो काट। अरे, हम हो जाते हैं रोज रोज चुनाव में, लेकिन भगेलुआ के नाम सुने पे सारे के हम चुनाव छोड़ दे। हम तो इनके पीछे चले। जा। हम तो सोचे तार भलाई हो जाए, लेकिन चार गाड़ी हमें सबको देते आ तू। तो का ना करियो, तो भगेलुआ भोसड़ी वाले गरिया होता ही। भगेलुआ गरिया होता है। चलो। आवत ही। अरे ये सरवो छिनरी त मार मार गाँव भरे में बेइज्जती कराए देर में काव बताई, अब चली देखी। अब इन्हें बैठी ही है कि नहीं, अभी ना सवेरे कह रहे रहना चाहिए अभी। अरे कहाँ गई कौनी और बर्तन माजे गई, देखात ना नहीं खुद ही। जात ही रे कामे। जा कामे। जा। जाई? तू, हाँ, जा, सब्जी लेके आया। ठीक है, जा भाई। हाँ, जा। ये वहाँ 5.5 मिनट बाद कह रहे हैं, अब चलिए जागी। साला। हेलो? हाँ, आवा गानो। ई बतलात भी अरे, कौने के बोलावत आई? चल आव सारे, आज ही गणिये में तोरे मटिया डाल न बंद कर दी तो हगा पल्ल हो जाए सारे, आवा तू। आई। आवा जल्दी से आया। हमें यार शंका लागत है आज कुछ। नाही शंका नाही है, तू आवा। हाँ, ओकरे बाद हमका बहरे जाए के है, थोड़ा साग सब्जी जमाना नहीं रहा। तोरे पति कहाँ गए? अरे वो कामे गए हैं, फोन रखा, जल्दी से आया। ठीक है। कहाँ गए? अरे, अरे, आज तो मौका ठीक है, गई भी साग सब्जी नहीं रहा भाई। कैसे पकड़ी, कैसे पकड़ी? हाँ, आइडिया। अब एकर साड़ी पहन खम बैठे, आवा भगेलू भोसड़ी के, आवा आज तोहार थमना। अरे यार, तू तो एकदम अगोर बैठी बा, आज पकड़ ले हमको। अरे, अरे। अरे, भगलिया। अरे, लो भैया, तू कहाँ आइए रहा? आवा भैया, घोपचुआ में आवा, तहार का करे यहीं आए रहा? अरे भैया, तेल ले आए रहे कड़ू के। ए, तेल ले आ रहे, के के चबुआ के पकड़े है? अरे, तोरे मेहररुआ के। और ये साला भाई, साले सही ओकरा अरे भैया, छोड़ दे कड़ू। चल, चल, पहले तई चल। अरे भैया, तुझसे सही कहा है यार, सारवा उ भगेलुआ सार बहुत बेकार मनई है यार। अरे, वो तो जरा समय से पहुंच गए, मना विश्वास। हाँ यार। हाँ, अब तो मनबे करबा ना, अब तो पकड़ ले है रंगे हाथे, गुटर गु करत, हाँ। हमारे लड़कियां पैदा होत नाम लागत, तू पैदा करे है, लेकिन पर तो का। अरे यार, हाँ। हमका तो लागत है सारे तोहनौ कौनो चक्कर आए क्या? ए, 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 हमारे साथ कौन चक्कर? सही बात। उल्टा चोर कोतवाल के डांटत बाटे। सही बात। अरे उल्टा तहार हेल्प करे, हियाँ हमका सब मारे के धिरवत है, ते रात है। जब हम मूड ना खराब कर सारे भाई, तोहनौ के मारो एक सारू दिमाग। मारे एक थपरा भाई सारे, हम का? हाँ? अरे भगलुआ यार, एकदम फिर से कुटुर को करे सारे। अरे भाग सारे भगलुआ, भगलुआ, भगलुआ। सारे, एक बार कैसे भगलुआ पकड़े हैं सारे, फिर बोलावत हैं। अब पहले चली उनसे छिनरिये से मिली, देखी बहुत गुटुरगु करत ही, आवत ही।